सब रोड जौन बनाए के सब बनवा दी। अरे, ये सब के नाली के पूरा ना बनाया है। यार, जब रोकत रहेन तो काव करी? अब हमका बताओ चाहे ना, ये पूरा नाली में देखत है कचड़ा बाटे, नाली कचड़ा डाले खातिर बनाए है। यार, ये सब खुदे ही कचड़ा कर देते हैं यार। हमका नाली बना कहे रहा, नाली बनवाए दे, ये सब रोकत रहेन तो काव करी? इधर नाली पूरा बनाओ, ओकर बाद ये जौन कचड़ा है, तो साफ करे कि मन पानी आ जाए रास्ता में। ठीक है। इधर देखत है नाली बनी ठीक ठाक, लेकिन एमे पानी रुक गवा। यार, गड़हवा ना बनाई ने, पानी वाला कहाँ जाए, इम रहत बा इम। इतना दिन से का करे तू? यार, और सब कमजोर है, सीपीजी करवाई दी बस। चला ठीक है, गड़हा वाला बनाए, पूरा नाली क्लियर कराओ, काम करना। हाँ, चला ठीक है। अच्छा, बस साफ करा। पूरा नाली वाले पूरा गिट्टी भर दे यार। यार, हम नहीं सब भरे हैं यार, एक झगड़ा कर दे, बंद करवा दे। चला ठीक बा, इधर देख रहे नाली में दे यहाँ। यार, गाँव वाले बहुत चूतिए हैं, तो पता नहीं। गाँव में विकास करावे ला ना है, पूरा नाली वाली बनवाए सोचे, पूरा अच्छा रहा के चारों ओर से सब गंधवाए हैं। गाँव में जब विकास है ना, खुदे रोकत हैं, तो का विकास होए? गाँव पहले तो विकास है। और का? तब का गाँव विकास करावे ला ना है, पहले बताओ क्या इधर पूरा फालतू पैसे लगवाए दे है। एमुर बनवाए ना दे, झगड़ा करवाए के, एमुर बनवाए ने में पानी ना जाए देते हैं। एक जौन सब है ना, वहाँ मैटर क्लियर कराए थी, जौन सब रोड घर बना ले हैं। का करी, जितना रोका। गाँव वाले जमीन कमी ना। जय राम, जय राम भैया। और सब ठीक बा? सब ठीक बा। ए, गाँव नाली बनवा दे, सब ठीक बा कि नहीं? सब ठीक है। ये नाली बनवाए आधी आधी, सब पूरा कराया जाए। हाँ, ये पूरा बन जाए, असल बात में जेकर घर आए, हम बनवा ना देते हैं नाली के। पानी निकले रास्ता ना जाए। अब आए बात कही, पूरा सब मैटर क्लियर करा देते, पूरा नाली यहाँ से वहाँ तक बन जाए, पानी वानी रास्ता सब बन जाए। ठीक बा ना? तो ठीक है, जन खड़ंजा बनवाए हैं, उन पेल घर बनाए ले, और जो रास्ते ना जाए। ये घर, ये गलियों में? हाँ। रुको, चलते हैं, थोड़ी देख लेते हैं। ओकी जावत मर जावा वहीं में। चलो, ठीक है, ऊपर देख लेते हैं, चलो, ऊपर क्लियर कर दे। हाँ। रास्तों यार, रास्तों में घर बना लेते हैं। यार, बड़ा आदमी बनाई हैं गाँव वाले। चलो, देखी तो पहले। ओ ठेकेदार। हाँ। ये फोर व्हीलर पास होई है कि नहीं है कि? फोर व्हीलर की ठेलियो न पार होए। चलिए ना, ये घर एकदम दताई दे हैं। कुछ दिन में ही चपका दी, मना ही में ही चिपक मर जाए। चला जाए, कौनो बात ना, हमका तो का थोड़ी रोज आवे जाए। हाँ, ये बात सही कहता है। लेकिन जा, जितने में खुश रहे, वो ठीक है। जो ना, वो घर बनाए चली, देखी तो। अगो देखो। हाँ, तो आओ देखी। ठेकेदार। हाँ। बड़ा तगड़ा घर बनवा ले हैं। और का? एकदम पूरा देखा था, खड़ंजवा पेल दे हैं। ए, इससे बच्चा भैया। एकदम तल जाए। इतने मनई इसे चपक चपक मर जाइए और का। मनई आओ जाता हूँ, रुका था नापी तो। ले पकड़ा तो दो। हाँ। 8 फीट चौड़ाई है, नापा तो देखा कितना बची हुई है। इंची टेप ना ले। कैसे नापबे का? बीता का। बीता का कैसे नापबे? पूरा नाप के नाली बनाई दे। अरे पूरा गाँव में तू बीता के नाप के नाली बना दे, हाँ? और 31 साल से आज ही करत है। नापा भाई, जैसे कहीं का वैसे करा। 4 है। 4 फीट है? हाँ। बड़ा तगड़ा नाप है यार। और क्या? 35 साल से हम ये लेखपाली करते बिना पाटे के एक कोई इंच नहीं नाप पाए, तू बीतवा के नाप देता है। तो हम 30 साल से करते हैं, तो फिर 10 ज्यादा। कहाँ ज्यादा हो गया? 30 साल से तू करता, हम 35 साल से करते हैं। अच्छा, तू ही ज्यादा है, लेकिन यार, गिनती ना आवत यार। ये सब चीज हम करी थी, तू करा, तो कैसे बांटा दे रहा था। चलो ठीक बा, तब एका सब बोलवावा जेकर आए, एका सब हटवावा, यहीं से साफ करावा ना। बुला दी, मनई के उचार पुचार फेंकवा दी। नहीं, एकर जे बनाए घर ना, ओका बनावा आराम से, मैटर आराम से क्लियर कर दिया ना, ना झगड़ा फुगड़ा होए, लाठी ताठी ना चलाओ। लाठी चले, आ, मार दे। अच्छा, अगला बुलावा, एका सब ईंटें उधर करावा, पूरा खड़ंजा एकर रेडी करावा। का ठेकेदार? चलबा बतावा था ही ना तो। तुम्हार नींद नहीं पूरी हो गया। हमेशा सोते रहा तो पहले आवा, एक जून बात हो, बेके क्लियर करावा। ठीक है, चल। बहुत तेज खोपड़ी गरम होता है हमारा। आदमी घर में ही होता। का बे? नेपाल का। ओ दादा, ये घर तुम बनवाया? हाँ, का बे? का बे, ठठिया जिन दादा, ना पूरा वहाँ बुढ़ाइन तार ठठिया निकाल दे पूरा। हम तहार ठठिया खूब निकाल दे, सोवे ना आए, सही ठेकेदार, ये सब गुस्सा लाग बहुत तेज। एक तो एक तमाचे मारा बुढ़ाई वहीं कुल निखर गया छो मार के। लेखपाल है ने, एमसी रोबा, राज की पथरी ऐसी टेढ़ कर दी, घर तार पूरा चकरोटे में बदल जाए। समझ गया, प्रेम से समझावत है। ये जोन तू घर बनवाया है, हाँ। ये पूरा चकरोटे में आइए बा। हाँ। एक सही करवा लिया। चकरोटे में पूरा घर ना आए बा। या ये इतना आए बा, ये 8 फीट का है खड़ंजा, तो एक 4 फीट का बनाई दे यार। 4 फीट ना, 2 फीट का मैं करवा दे। बुढ़ाई दे। लागत है तहार घर जाए परे खड़ंजन, पूरा खड़ंजा बन जाए, वहाँ घर और पूरा गिर जाए। कुछ ना गिरे पउबा। हमें दुनों जने की लठिया दू दू चापा हो गया बस यही। ये लठिया उठा के डाल दे, मुँह सिखा लेबे। यार, बुढ़ौना हमका लागत है पहले जमाना गुंडा रहन का। देखा, एक सब क्लियर कराओ जल्दी, अगर क्लियर ना होए ना, जैसे मारे वाली नौबत आ गया तो ना निकल ले हो। ठीक है दादा यार, एक सही करवावा यार। सही ना कुल करब, हमार चार लड़के कमात हैं, अबे धीमे धीमे इहो कब्जा कर लिए। कब्जा वब्जा कुछ ना हो, एक सा बेटा पूरा कर दे, साफ कर दे ही। ना तो रात के अगर पटरी इधर घुमाए दे है ना, पूरा हियाँ पूरा नाली पानी, यहीं गड्ढा खोद दे, यहीं पूरा है पूरा नाली। अगर तहार पटरी रच के एस घूम सकत है, तो हमार दिमाग रच के एस घूम जाए ना, चापत चापत बांदर बना दे तो। यार दादा, तू समझा, 8 फीट करा आई है तक। हाँ। चाप बनाई दे 4 फीट के। हाँ। तब एमे का हो जाए बतावा? एमे साइकिल चल गया, हमार साइकिल चली गया था। अपने देखा और तू देखा ना। ये सब तोरे सबके आवे जाए खातिर बनवत है, हमसे एक ही ना हो गया। पूरा फिर गाँव विकास होई, तुम्हारे यहाँ खत्म कर दिया। गाँव पूरा नाली बनवा दे, ठीक ना करे? ठीक करे, हाँ। हाँ, तो यो खड़ंजो बनवा दे, जौने सब आवे जाए ना। ई लेकिन बेकार करे, हाँ। इहो हमार जमीन है, इहो हमार जमीन है। हमरे बीच में से तहार ना कुल, सरकारी जमीन पास करवाही, तहार होई। भाई, ये जमीन हमार रहे, बीच में पास कराई दिया और रहे हो, लेकिन ठेकेदार इनका सब पैसे ना दे रहा। कुल दे यार, मुंह मारे ही सब पैसे से ले, आई पतरा देखा था कितना आगे आई है। खड़ंजा पूरा रही चुका हुआ यहाँ। अरे भैया, हियाँ गड्ढा हो जात रहा, माटी कुल बह जात रहा, अब खड़ंजा चुए ना बहे। खड़ंजा वाली माटी ना बहे? हाँ। पूरा खड़ंजवा बही है। दादा, हमका लागत है तू ना खड़ंजवा किटवा कुल हियाँ लगाई दे या का? नाहीं बेटवा, ई हमार ईटा है, खड़ंजा सुचार के अपने कम लगा दिए, हमार हो गया। ना, एक कंटा मारा, खड़ंजवा उधार हो गया। खड़ंजा हमार आवे के रहे, जब हमरे जमीन में हमार था। उधारी चप्पल लागत है इनका मारे के परे। भाई बूढ़ा जोन बचाना वो न जीबा भाई, छुनवाई दे, मर गया बाप। 4 महीने जिए चाहत है, जी ले वो, ना तो भाई एको दिन न जीबे, जोन बचा कुचा है। हम 4 महीने, 4 साल अबे जिए। 4 साल जी? शकल देखे यार, और इसके का? रात में मुँह देबा नीचे। हमार नाम बउआली, गाँव करे रहित कउआली। हाँ। दुनिया ने हमसे ऐठे तहा, दुनू जने कमहिनी चापा अब। चप्पल निसार के मारब, गाल लाल हो जाए दुनिया ने के। ऐठे ना है ज्यादा, और ना बनवाबे ना, पूरा घर और गिर पड़े। जेसीबी बोलवाए दे, बहिने ही लगते। भाई, एक के फोन करब, कहियो जेसीबी आ जाए, पूरा खड़ंजा में बन तैयार हो जाए, तार घर के पता न लागे कहाँ गए। ई लठिया लाए है, चापब दुनिया ने खोई जाबा सब। ठेकेदार, हमका लागत है, बनई ना दी खड़ंजा। तू चुप रहा, हम बतावत है। काउ करबा? ई लठिया लाए चापब। ठेकेदार, भाग, भाग, भाग। हमकी लागत है।